अब एक दिन हम तोहरे घरे नाय रुक सके। जब तुमसे कहन कि हसाई सोना सस्तान बा, हम्मा करती एठू हार, एठू रोज पहिरे करती चैन बनवाए ले। हमरे भतीजे के बियाह परत बा, लेकिन तू हमार एक बात नाय सुनते। दिन रात तोहरे घरे हम काम करी, दिन रात हम हर चीज करी, तोहर माई दादा के सेवा करी, हर काम करी, लेकिन हमार शौकी सिंगारी तुमसे कौनो मतलब नाई। हाँ, तुहें तो हार, गहना, झुमका, इहे कुल चाही, लेकिन हम्मे तो सौ खर्चा बा, सौ चीज बा, हम जानित है ना हम्मे काव करे के बा। तो पहले हरवा बनाई कि माई दादा के अपने तीरथ पठाई कि लड़िकन का पढ़ाई कि घर दुआरे ध्यान दी, काव करी कि तुहें पहले हार गढ़ाई दी, हार हपियल ज्यादा तुहें जरूरी। और तू रहो और चाहे ना रहो। अच्छा, हम रही चाहे ना रही, लेकिन तोहार बाकी काम हुए, हमार शौक सिंगार पूर ना हुए। हम जात है अपने नैहरे, जहाँ मैं सुख चैन से बा। यहाँ आइत है हम लिपाई करो, पोताई करो, घर के कुल काम करो, हर चीज चूल्हे पे खाना बनाओ। हमरे घरे इतना सुख बा, हमार तीन तीन ठो भौजाई हैं, खाए पिए हर चीज के हमें बेड से उतरे नाई देती। आ इनके घरे हम इतना काम करीत है, ऊपर से इतना हमार कदर नाई बा। आ हम जात बाटी, अब एक दिन नाई रुकी सकी। देखो मोटका, जिद नाई करे के चाही। अगर तुम्हें जिद करे के बा तो कोनो बात नहीं बा, जाओ। हमको पता बा तोहरे नैहरे बड़ा सुख बा, ठीक बा, हमरे घरे कुल दुख है दुख बा ना, ठीक बा। जीजी, कौन बात है कि कौने नाते इतना नाराज हो जाती हो, कौने नाते इतना नाराज हो? कौनो नाराजगी हो आपस के, कौनो गुस्सा हो, क्यों घर छोड़ के जात है? नैहरे में कै दिन पार होई? नाई ललका, तू नाई जनतिउ, ये हमें एकदम जब देखो तो हमें बेवकूफ बनाए हिन, के रुपया कमान रहीन ठीका में। हम कहन इनसे, हम कहन हम करती बनवाई दियो, लेकिन नाही, रुपया धरे रही हैं, लेकिन हमार शौक सिंगार पे इनका ध्यान नाई बा। तो हमरे रिस लगी, मुँह चली जब चार छह दिन बनावे खाए अपने आप, इनका माई दादा इनके लोग का पता चल जाई, मुँह चली जाओ। नाई जीजी, हम तो इहे कहा कि ना जाओ। नाई ललका, इन्हें जाए दो, जाए दो, इनके घमंड ढेर होई गई बा। नैहरे के बड़ा तत्ता फेरत ही, जब देखो तो नैहरे के शान देखावत ही। अरे हमहू जान ली कितना इनका भाई भौजाई ये सब करे वाला है, जाए तो पता चल जाई। यहाँ बा कौनो न रोक बा न टोक बा, महतारी बाप हमार कुछ बोलबे नहीं करती, हम कुछ बोलबे नहीं करीत। और अपने मन का जौन मन कहे तौन बनावे, जौन मन कहे तौन खाए, और जैसे मन कहे वैसे रहे, कौनो चीज के कौनो प्रतिबंध बा? और इनके इतना नखड़ा बा, अब हार हबियल बनवाओ, ई करो, ऊ करो, तो इनके हिसाब से हम नहीं चल पाए। ठीक बा, हमरे हिसाब से तो तू नहीं चल पाबो, तो तोरे हिसाब से हमहू नहीं चल पाई। ललका, आए दिन ई मोटकी, आए दिन कलह करकच हमरे जीव के किए रहत है। कबू ई न कमी बा, कबू ऊ कमी बा, ई सड़िया नाई लायो, ई चुनरिया नाई लायो, ई गहनवा नाई गढ़ायो। अरे बाकी चीज का शिकायत ठीक लागत है, अब ई कुल रोज रोज खरीदे वाली चीज हुए? अरे जीजी, देखत ही तू तो इतना नीक घर में रहत ही, हमार देखो घर तो चुअत है, खाए पिए के तो बराबर नाई कौनो चीज की व्यवस्था बा, हर चीज हम कितना दुख झेलत है। हमार बूढ़ी बूढ़ा देखत ही हमार जिए दुश्वार किए हैं, कौन कौन हमार हालत किए हैं, ओका तू देखती हो, तुसे कुछ छुपा नाई बा। और देखो भइयो इतना नीक हैं, अम्मो बाबू तहार सास ससुर जौन हैं उनहु नीक हैं, तो ने तू इतना परेशान हो, कवन जरूरी बा नैहरे जाए के? नैहरे जाए के दिन कटी? हमें देखो, हम अक्को दिन जाइत है, कबो जाइत है? हमरो नैहरे में इतना दुख नाई बा, लेकिन तबो हमरे जौन परा बा तौन झेलत है, हमरे तकदीर में जौन रहा तौन झेलत है। हम तो कहब दीदी कहूँ न जाओ, चुपचाप अपने घरे रहो, कौनो बात नहीं, जब होई पैसा तो बनवाए देइहैं भैया। देखो ललका, तू यहाँ तीन पाँच ना करो, तोहरे कहे हम नहीं सुनो। और तू चली जाओ हमरे दुआरी पर से, हमें तीन पाँच नहीं नीक लागत। चली जात बा जीजी, हम जात बाटी, हम अइबे नहीं करब, अपन करो, लड़ो जाए के, जाओ नैहरे जाओ चाहे यहाँ रहो। अच्छा ई बताओ, भाई पटीदार देवराना जेठाना केहू के छोड़त हियो, जेसे तू लड़ो झगड़ो ना? वो काव तहार नौकर हुए जौन मेर बोल के ओका भगाए दियो? हाँ, वो हमारो कुछ रिश्ते, हमरो कुछ लागत है, कुछ हमरो रिश्ता बा ओकर। अरे छोट भाई के मेहरारू हो, और तू ऐसे कैसे का बात बोल दी है? हाँ, बड़ा मोहगर बना है, बहुत मोहगर है तो। भाई भौजाई सबके ना, चाचा, नात बात, बहिन बहनोई, सबके तो बना है, और कुछ बा? कबो हमरो ध्यान दिहो, कबो कौनो चीज लाइके दिहो? इतना कमात हो, लेकिन कवन हमार शौक सिंगार तू पूरा किहो? कौनो चीज, कौन सुख जानी हम, कौन सुख हम जानत बाटी? हाँ दादा, तुहें तो बड़ा दुख बा, बड़ा दुख बा। ठीक बा, हम जात बाटी, हम नाहीं रुक पाई। को बच्चा मोटका, काहे तू चली आयु? काहे तू दामाद बाबू से रिसियाई के चली आयु? हाँ बच्ची, हमहू सुनेन है, दामाद बाबू के फोन आए रहा, काहे तू रिसियाई चली आयु भला? अच्छा, ई बताओ बाबू, तू हमार बाप हो कि उनके ज्यादा हो? बताई दो हमें। हमरे मन के कोनो काम नाई होई तो हम रिसिया के अपने घरे नाई आ सकी थी, हमार घर नाई हुए? अरे नाई बच्चा मोटका, ई बात नाई बा। हंसी खुशी आओ तो नीक लागत। अब रिसियाए का तू चल दी वहाँ से? रिसियाए के अइबू तो हमरो तो बेइज्जती बा। तहार सास ससुर चले फिरे में असमर्थ हैं, दुइ रोटी बनाए के देवे के। अब दामाद बाबू को तू झगड़ा के तू चली आयु। अच्छा, तो दामाद बाबू कुल बताए हैं, ई नहीं बताइन काहे झगड़ा बा? एक बतिया नहीं बताइन दामाद बाबू तोरे? नहीं, नहीं बताइन ना, कहिन अपने बिटिया से पूछ लिहो। तो कौन कांड कई के आयु बच्ची, तू कौन कांड कई के आयु? कौन ऐस काम किहू कि वका करती उन्हें हमरे लगे फोन करे के परा, ई कहे के परा, अपने बिटिया से पूछ लियो और रिसिया के चली गई। अच्छा, हम अपने शौकी सिंगारे के पैसा मांगी, हम अपने कौनो जरूरत का पैसा ला मांगी, तब उनके पैसा नाई बा। बाकी कुल जगहिया खर्च करे के तो बहुत पैसा वाला है, ठेकेदार हुआ, ठेकेदार हुआ। हमरे दहिया एको रुपया उनके निकरत नाई, तो हमरे रिस नाई लगी? नौकर हुई उनके घर के, कि खाली दिन रात काम करी, यही भरे क हम हई? ए बच्ची, अपने घर की स्थितियाँ जनती हो कि हमरे लोगन केतना बड़